भौजी, ए भौजी। हाँ भैया। ऊंचे सुने लागू का? नाहीं, हमारे से जियरा बड़ा बा, चंची भरा ना, ऐसे दिमाग को खत्म हो गया। भाई, चंची दिमाग में भरा ना, लुइया सब नाश होइ गए, सुअर के सब खोद डाइन आज जानत हवा। सुलगवाए दे, हाँ? का सुलगवाए दे, का खोद डाइन तो का करिए बहू मैं? तोका कहे तार लाइक रेछ दे, करंट लगाए दे, तोरे दिमाग में ना आया ऐसे? आयो रे माँ। अब हम जी ले, हथियारी ले, बतावत या, अब हम ओका मारी चली जानत हो बिजली लगाई के। सरकार रोके है जानत हो, हम अब ओके पालन ना करी। भैया, बची होता, अब कहाँ से कितना मोल के खरीदबे तू? बात तो सही कहत या, लेकिन अब खरीदे के पड़बे करे, करा का जाए? काहे, अब की पापड़ बनाऊ, जौन इतना बड़ा बड़ा बनत है, जौन ऐसे काटा जात है, तू सुलगवा जा, पहले से तो है ना कीन भवा। अब हम पेड़ पकड़ के जाई बैठी जानत हो रात भर, इतनी ठंडी में ओका बतावा गए, रून दीन, बांध दीन, अब का करी, ओका पेड़ पकड़े रही, इतना खाद मारे, सींचे पाते, भैया हो, हमहू बिया गया है। तू बुढ़ापा होइ गया। बुढ़ापा होइ गया है, तो अब रात की जाई रखाई। अब भाई के तो नाक देखे हो तो निकल जाते हैं। अरे तो नौटंकी बात हो, आलू बात ले ली, हाँ। हुआँ जाई तो ढेर मनई रहतन धंधाइत। हाँ, हुआँ है तो सही ना रहती तो साथ ना देती ना, जौन खोदी सुलगवाए दे। का सुलगवाए दे? हम वो चली जाब नैहरे, आपन समारा, चाहे दिन समारा, हमरा बात का ना भैया, जाता हम। ये बताई, एक तो गाँव में इतना टमटम हो गया है, आजकल मेहरारू रुसिया है, झम मतलब टमटम मिल जाता है। बबलुओ ले ले हैं यहाँ, बीसन जने ले ले हैं यहाँ, फोन करें टमटम हाजिर। ये चली गई नैहरे। अब यार खत्म। अकेल हम का करी? चलता ही अब। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। अब जानत हो तुम नैहरे गए हैं, जाई अब उनके सरवत पगलेट है। चली उनके घरा देखी, जुगाड़ लगाई, लियाई के आई, नहीं कैसे काम हो यार, के बनाए खाए, कपड़ा लत्ता के धोए यार, बड़ा समस्या है। चली भाई, चली भैवा, देखी अब भैवा। यार, आए तो गा है, गड़िया हुआँ खड़ी करे, इनके दुआरे रस्तो नहीं ना, जानत बा। ए भौजी, भौजी। कसो? जय राम रिश्तेदार। जय राम, का करे हियाँ आया? अरे यार, रिश्तेदारी मनई ना आवे यार। अरे सरऊ, मार मार के माया उनका लाता के दे रहा और खेत बाड़ी सुलुगियात है और आलू खोद दिन सुअर, तो आए हैं भौजी भौजी करे। देखा, हमका उल्टा बोलबो जिन करे, हम उनका ना मारे ना ओकरे, उल्टा दाई बिगड़ के महीन कहाँ है यहाँ? ज्यादा करबा भैया के हम फोन लगाए देब जान। अरे सारे नाश से देत है गृहस्थी। आयो रे माँ। देखा कहाँ नौटंकी? नौटंकी नहीं देखत है यार मोर भैया, कहो तू यार समझदार है तो यार पूरा पूरा बकलेल है। पहले ले ला, हाँ। अरे यार, ई बतावा। पी पी के जौन है, बमो बम कहे नौटंकी में जाए के देख के नौटंकी जौन है, ऊपर से आया यहाँ कि भौजी हो, भौजी हो करे, हाँ। अरे यार, का पेड़वा पकड़ के बैठी हो के रतिया में, हम जाली लगाए रहे यार, खोद डाइन, अब का करी हो के हम? जलिया हुआ थान चाहे रहाई चाहे कि जौन है खेती वैसे न होए। हियाँ साँड़ जान तो घरे सब पैरा खा गया था, गोरू के गोरू देखी, कोका देखी यार, हम का का देखी, अब तू समझावे के भाग गया ही नहीं। का समझाई, का समझाई? अरे मारे यहाँ के बाद समझौबो करी हम। के का मारे है वो? अरे अरे भा पुछावा यार, हम मारे और कुछ ना है बाबा। ई के बतावत हन हो? तोरे दलिद्रता छाए है, तू घूम घूम करता है खिलवाड़। का भौजी, का बताए यहाँ इनसे देखत यहाँ का कहत है? का कहत है? का कहत है? का कहत है भैया? ए, तोका कहत है मार के भैया दे। तू खुदे बिगड़ के आओ, तोका मार के भैया है हम। जा, जौने रास्ता से आया है, हम इनका बचाई कि इनका हम कुचवाई। निकल जा हियाँ से, जौने रास्ता से आया है, वही रास्ता जा। देखा भाई, बाद में एक दिन कहा कि हम आए नहीं रहे, हम देखा छोटवारे के नाते लिया गया आए ही, और तू हियाँ बीते उते ना, बीते हुई, जौन चली आओ, जा। चला, चला, बीते ना, बिना बीते में 20 साल ही बीती, ओकर बाद बताओ तो बीते ना। आ यार, तू वो तो हमका लागत है, तो हाँ, इनके कितना नीक सहूर है। हाँ, कितना नीक, देखत हाँ। अब इज्जत से चला जाए यार, तोहका बहुत सम्मान कर तू हियाँ आया, जान दिया, हुआ भैया दूसरे के जुगाड़ में है, जा अब यहीं रहू। अब ले। अब जा, चला हमारे घरे कहीं बोले जिन। दोसर जुगाड़ लगाए ले हैं। और चला, नहीं। हाँ, चला नहीं, ऐसा रह गया अब वहीं। तेरे कभो ना आना। ए, तो जा फिर यहीं रहा, ए नहीं पगलेन के साथे रहा दुइनो। तोका बनवे खाए इनके बोले कहू रहा है, पगलेन के यहीं रहबू तो आ बीते ना। हुआँ वो दूसर सेटिंग कर दा, हमका का करे के है, जे आए खियौबे करे। हम कहत हई तोका बनवे खाए के पड़त हुआ तबे अकलंक उरे रहत है। अकलंक ना उरे रहत है तो फिर जा ही, हमा का, हम तो आ रहे, हम भाई ढेर दिन से सबको साथे रही, या भौजाई यहू बताए देते ही, नहीं तो हमका का करे के, हम तो जात ही, अपन जा, इनके तो देखत यहाँ वो ईंटा लेके दौड़त हैं, ये कहत हैं, "हे नहीं ते ना मार के बहिया ये हा।" मतलब, हमार कौन गलती है मार के बहिया वैसे? हम कहत ही सही सही बतिया। ए, का हम झूठ कहत ही? हाँ, फोन वोन ना आवत है। फोनवा तोहरे लगे अब ना करी हैं। अब वो कहें बताए, हम कहे गई कहीं जाए जाए, कोनो बात नहीं, दूसर आए। कहें बस मेहरारू, सब एक या तो दूसर आवत है। हमका का, हम बताए दिन आए के। नहीं देखत क्या? ईंटा लेहे दौड़त हैं। एक ठे और अब एका बताए दे तो फिर पक्के न लियाई गई हैं। इहो जान ल्या। फिर चली नहीं का भैया? हम जात ही। और खूब रो रो बताओ कि हम करे है दोनों। जौन पगलवा मिले रहन बहुत मारे हैं। ए भैया, तू चला, हम अउबे, हम टमटम से आई जा। हाँ, इसमें टमटम रेले बा, जेहन देखत तेहन ले चारों कैसे घूमत है। ठीक है, हम जात ही जा, हाँ। ठीक है, आओ, चाहे जी ना आओ, हम जात ही।